पैसा मोखा बेवकूफ समझे है, बड़ी पढ़ी लिखी के दुम बनत ही। चार दिन ते आगे तो अपन पढ़ाई झलकावा करत ही सहरातू। इतने दिन ते मैं घर चलावत ही हूँ तो कुछ नहीं। जब ते आई तब ते घर मा लड़ते हुई गए खा। बेवकूफ समझे मोखा, अब बताइयो मैं खा। पढ़ी नहीं हूँ तो ये ना समझे कि मैं बेवकूफ हूँ, कढ़ी बहुत हूँ। बताइयो मैं खा, मैं ते दुई कदम आगे हूँ। अब ये का समझत ही मोखा? फारसी झांका करत जब देखे तब मम्मी जी, पापा जी, जेखा नहीं तेखा जी, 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 जी कई कई सबका ऐसा लुभाए है। और जी, जी लगा के का मतलब ये थोड़ी है कि मोखा सब बेवकूफ समझे और वही का सब चाहे। मैं बोले नहीं पाती हूँ, एके मतलब ये थोड़ी कि मैं कोनो बेवकूफ हूँ। फारसी झोंक झोंक ऐसा मोरी सास का लुभाए कि लागत है कि अब ओखा तो मैं देखती ही नहीं हूँ। रह जा सदा, अबे टाइम नहीं बा ज्यादा आए, पता चली है भाई मोरी सासों का। अब कामे के मारे दुनिया भर के बहाना बनावा करत ही। मोह गोड़ पिरात है, मोह पाँव पिरात है, मोह खोपड़ी पिरात है, मोह या पिरात है, मोह वो पिरात है। आ सास मोरी ओखा ना कही कुछ। अब मोखा होत तो दुनिया भर की बातें सुनावती। महू अब उनर नहीं सकती हूँ, 10 दिन तो उनरबे न करी हूँ। कहियो मोखा बहुत कस के बुखार है चढ़ा है। हाँ? महू अपन जेठानी वाला रूप देखइयो अब। बिस्तरे में सब कुछ मंगइयो। टाइम टाइम ते खाना, पानी, चाह, सब कुछ। सारी एके होशियारी निकाल दे आऊँ, बड़ी फारसी वाली बनी फिरत ही। अब चूल्हे में फूंकी ना, तो सारा सहरातू निकल जाइए क्या? कहा थी मोथे चूल्हे में बनत नहीं, तो केथे बनत है? बनावे का परत है। मोरे बाबू के चार चार ठे गैस रही है, मैं कौन चूल्हे में बनावती रही हूँ? हेन बनावे का परा है मोखा। बैठे बैठे सब खाती रही, अब समझे आई। जब चूल फूंकी ना, सारा मेकअप उतर जाई शहर वाली क्या। सुबेरे ते लिपिस्टिक फोक फोक के बैठ जाती है, मो जुबाना नहीं काम करती है। महू जानत हूँ लिपिस्टिक लगावे, लेकिन चूल्हा फूंके में फुर्सत मिले, नाक बहत ये आँखी सब आंसू बहत है, तो ये सब लिपिस्टिक लगावे का मन होत है का? महू लगावे जानत ही हूँ। अब फूंकी चूल तो लिपिस्टिक लगावे भुला जाई। जिज्जी कहाँ चली गई, दिख नहीं रही है आज। हाँ, जेठानीपना दिखाना शुरू कर दिया होगा। अब मुझे देख के यही सब ड्रामा करेंगी। मैं भी चूल्हे में खाना नहीं बनाऊंगी। अगर इनको पता चल गया मैं चूल्हे में बना लेती हूँ खाना ना, तो मुझसे रोज बनवाएंगी। मुझको नहीं बनाना है, फिर रोज बनवाएंगी, रोज बनवाएंगी। इससे अच्छा मैं बोलती हूँ कि मुझे खाना बनाना आता ही नहीं है। वैसो घर मा बना बना के ऊबि गए हो, हिन न बनइयो, नहीं तो हिन बनवाए पा जाइए, तो रोज मोखा चूल्हे मा बेरिए। सीधा बोल दे हो, मोखा चूल्हे में बनाना नहीं आता है। आज चाय नहीं पियो, न पीहो, कैसे चाय बनइहो, ते पीछे लाग जइहे। आज चाय न पीहो, वो चली, लेकिन चूल्हा में खाना ना। अरे का हुईगा, चाय नहीं बनी है? मजे का टाइम हुईगा सुबेरे ते। हाँ मम्मी जी, नहीं बनी है और जिज्जी उठ भी नहीं रही हैं। मैंने कई बार आवाज मारा, दिया, खूब चिल्लाई मैं, लेकिन वो नहीं सुन रही हैं। मेरे से चूल्हे में बनता नहीं है, नहीं तो मैं तो कब का बना देती चाय, नाश्ता, सब कुछ। देसी घोड़ी बिलायती बोल, मेरे से नहीं बनता, मेरे से नहीं बनता। ऐसा मैं एखा लेके बियाह करके पछता रही हूँ, कौनो काम के नहीं है। नहीं बनत तो सीख ले, ऐसे कहाँ तक काम चली? अब चूल है तो खाना तो बनवही का परी। मम्मी जी, मेरे से नहीं बनता है। एक दिन देख तो रही थी, मैं बनाने की कोशिश कर रही थी, मेरा हाथ जल गया था। चलो चलो, आज शुरू करो, बनाओ चल के, मैं बताइयो कैसे बनत है। आज ना जरिया वरिया। जब ते पैदा भे हुइया, तब ते गैस रही हुई तोरे घरे? हाँ मम्मी जी, मेरे घर में पैदा होते ही मेरे गैस थी। हमने प्रधानमंत्री योजना वाला नहीं लिया है, उससे पहले ही थी हमारे घर पे। चलो चलो, ज्यादा ना उड़ू, जो कौन ना जानत होए, ओखा बताओ जाके। बड़ी रहीसिन। का हुई, अभी तो पीछे पड़ गई मोरे। बनवही के पड़ जाई का मोखा आज? हाँ, मैं न बनइयो। चलो, आज मैं तोखा सिखा के मनियो। मऊ देखो भला कैसे नहीं बनत तोथे। तो अब आप तो कहता मोरी बिटिया से चाहे जौन काम करायो, चाहे गोबर फेंकायो, चाहे सानी करायो, चाहे बर्तन मंजवायो, चाहे खेतवा कटवायो, चाहे चूल्हे में खाना बनवायो, सब आवत है ओखा। अब तू कहती है मोखा कुछ नहीं आवत। हाँ? मोथे उड़ू ना तू, सब बना लेती है, मोखा जाना है सब। इतने दिन प्रेम ते कहती हूँ तो ठीक रहा, अब ज्यादा बहाना ना बनाओ। ये बाबू के ऊपर तो मैं खूना है खौलत है, आगी लगा के चले गए हैं, मुँह आफती करावे का। पहुँचन द्या घरे में, बताइयो इनका कायदे ते। मैं का बताऊँ, कुछ कहत नहीं बन रहा मोखा। चलो उनरू, उनरू, देर ना करो, उठो। यार जिज्जी कहाँ मर गए? मुँह अच्छा आफती कराए। ये बुढ़िया मोरे पीछे पड़ के रह गए। परे परे सब मजा लेती हुई, सब सुनती हुई, मुँह जाना है। आज फंसी चक्करे मा, अम्मा एक हप कायदे ते समझाइए। बहुत दिन आराम ते बैठ रही लिपिस्टिक लगाए, अब समझे परी शहरी वाली का। मोखा बेवकूफ समझे का, मोरे मनई का जीव नहीं है? आज तो फंसी चकल्लस मा अम्मा के। अम्मा को समझे आई कि मैं कितना काम करती रही हूँ। कहि दे अम्मा तबीयत ठीक नहीं है, कामे करत होई गा मोका। अरे तोखा का होइगा, काहे परी हवा हंसत हिय परे परे? आ गए तुम आँखी मटकावत। तुम तो मोरे बड़े दुश्मन हवा, तुमते तो नहीं देखा जात मोखा परे। देखते झरान लागत है। जा अच्छा देर ते टरी जा। कहे परी, कहे परी, परी नहीं सकती ना। चले आए हुनते, टरी जे मोरी आँखिन ते। चढ़ा मोखा बुखार, याको दई हाल चाल पूछे मोते। कहे परिया। कबे आगा बुखार? अबे तक तो न रहे तोखा। कह दीन हिन ते टरी जा मोरी आँखिन के लगे ते। मैं देखा नहीं चाहती हूँ तुमका। अब चिल्ला दे, चिल्ला दे, सबका बता दे कैसे बुखार चढ़ी आई। या मनसवा ते तो मैं छकी हूँ। तो बहाना मारे कहे बैठी है। चल चाय पिए का, चाय बना दे चल के। मैं कहा थी तुम टरी जाए दरे ते, एकदम बेवकूफ समझे। बनइयो चाय पियो, बड़े चाय पियैया है। ए, अच्छा बहाना मारे परी, बताओ। ना बनाओ, जात हमें बाहरे कहूँ पी लेव जाके। ऐसा चक्करे में फंसी है मेहरिया। उठी जा, उनरी जा, ना बे उनरी तू। तो ससुर चाय पिए का बैठे हैं, तू टसके नहीं जनती है। मम्मी जी, मुझसे नहीं बनता है चूल्हे में। ना तपी जाइए तू। हाँ, इधर है। उनरी जा, जा लेके आ जाके बर्तन। ठीक है मम्मी जी, लाती हूँ। का कहूँ मैं ये बुढ़िया का, पछे परी के रहि गे। देख रहे भैया रा, कौनी मेर के सास ही है, और ये मैं जेठानी का का कहूँ, परे परे सब मजा ले रही है। टसकी ना आज। सदी जा बुढ़िया, सदी जा, अपन तिरिया चरित्र देखइयो, ऐसा करियो कि चाय बना पिया भूल जाइए, डार दे पानी, ए नहीं तो। सोचती रहो ना होए लड़ाई, ना होए लड़ाई, पर ना, ना मनी है। अब बाबू का का कहूँ, आगी लगा के चले गए सब बता के। उनका करत ही फोन में, बताइए उनका, तापी के गए हैं जौन। भैया तुम्हारे वीडियो का मजा ले, आनंद ले और लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। धन्यवाद।